ई बताओ, ई बताओ, हाँ। तोहरे टोलवा में सभे वोटवा दिहिस हमें? अब प्रधान जे दिया होई, जे दिया होई, अब हम तो दिहन जवन हम जानी तहन। नाहीं, तोहरे टोला को और उत्तर टोला के, हाँ। हमें मनई वोट दिहिन ना। हाँ, तो उधरिया तो पइबे की हो, तो लेकिन बस करो, वहवरिया, उधर तोहरे इलाका को वोट दिहिन ना, और जैसे जे नाई दिही, तेकर कोनो बात नाई है। बस करो, 10-15 ठो काल मनई इकट्ठा करो। हाँ, हाँ, समझन। और भैंस राज का खुलवाई दो सबके। नहरी को पार, और साइकिल पाँच छह ठो इकट्ठा करो, साइकिल लाद लाद भैंस। अरे, तू मरवाए डरबो प्रधान, अब यही सब बचा है। हाँ, जे वोटवा दिहिसी, तेके, जेके नाई दिहिसी, तेके बाद दोसर, तेके खोले जाबो तो गाड़ा जाबो। अरे, तो मने ऐसा ही सब दुआरे मुहारे पल्लत है, ये भैंस खोलावे जाबे, मने मार डारा जाबे। अच्छा, तू बस करो, भूख बहुत जोर लागे, एक ठो गन्ना यार, तू लाओ, तनी है चुकी। अरे, अब यही सब बचा प्रधान। सही है, गन्ना। मीठ ऊठ है गन्नवा, या ऐसे बैठो। ऐसे अरे, बैठो। जौन मीठ होई, देखो, अपना चुहो, अब हम ये हमरे खेतवा में के ना हो, हमरे खेतवा में के तो ठीक है गन्नवा। हाँ? हमरे खेतवा में के ठीक है गन्नवा। अरे, ये मेर प्रधान चुहो गन्ना कि हमहू का लथार दे हो यही में। तू हुका काहे लथार देबे? गन्ना छुए तो मीठ है यार गन्नवा। तो थोड़े और उधर खसक जाओ ना, अब हम ही का मारत हो, हाँ। जा यार प्रधान, ई कवन मेर काबले गन्ना यही मेर चुहा जात है, इधर उधर बदल के चुहिला। यार, बहुत दिन होइ गया। कहूँ मुर्गा उर्गा नहीं मिला। अरे तो झगड़ा उगड़ा नहीं होता है। अरे तो कहूँ हुआ तो अपना वही में पाए जाते हो, इधर उधर सब नहीं, थाने में तो पर्चे हो जात। प्रधानी बड़ा रुपया फूके। अब ये शायद ऐसे समयवे है प्रधान कि कहूँ कुछ मिलतो ना है, हाँ। न कौनो बजटिये आई ही। कि आए है कौनो बजट? बजट ये शायद लेटरिन वेटरिन आवा रहा। ओ पहलन प्रधनिया में आवा रहा। और पहले जो प्रधान रहे, हाँ, हाँ। गौवा भरे लेटरिन या खाए ली सब। हाँ, हाँ, तो नाई होत है आदमी यार, कौन कमाई उमाई होए? अरे अब आयन यही से रहा नंगे पाँव, यही से हम चला आयन तोरे लगे कि कहूँ होई अजट बजट तो हमहूँ यही में सिरज जाबे। हल्ला होत है तोरे वैसे यार। हैं? होइगा कोई मानो। हैं? होइगा कोई। तो तू अस करो, फट से उठो और सेट कई के लेके आओ। कह दो प्रधान जी हिये निपटाए दे हैं। जाई थन पहले देखी तो के मरत है। हाँ, और अब हिये लेके आओ तो का थाने कहन भाग जा, थाने में जाई। खच्चर होई तो चला जाई, हम लइके चला, हम हिये निपटाए देबे, टेंशन ना ले। ठीक है। या दादा बैठा रहन हम तोहरे लगे प्रधान, अब ये गए मेढ़िया सब काट डारी। प्रधान पहले ये काटिन है। क्या कहता है मेढ़िया काट दे? अरे पूरा मेढ़ काट डारी। अतना मेढ़ हिलके रही, अतना तो तू मने मेढ़ी, नाई तू हौ हरामी हौ। सुनियो ना, देखत हई, अतना रही, अब अतना काटी। अरे यार, अब तू मुँह में पियाली देव हमरे। ठीक है, अब अतना मेढ़ रहती तो अतना काटे कोनो खर्चा है? पीछे से बात करो, पीछे हटो, पीछे से बात करो। देखत हो? अब ये मेर मेड़ बांधे रहन प्रधान कि ऊपर मन होए मोटरसाइकिल से जाओ, मन होए साइकिल से जाओ, कोई गिरी ना। भाई, धीरे कायदे से बात अरे, करो। 14 चक्का निकाले खातिर खत्म खदवाए रहे अपने। अरे, तो ये परिवार दरिया है, तो का मार डरी है प्रधान? यार, नाजायज क्यों है, तो नाजायज में अपना तो ये गर्मी ना गर्मी से बात ना करो, गर्मी से, हैं? तब कैसे बात करी यार? गर्मी से बात तू ना करो। साथे साथ चमचा हो तो तू उनके तरफदारी करबो? अरे, तरफदारी वाली बात ना है। चमचा हो तो लेकिन अब तू अगर पूरा मेड़ी है, तू साफ कर दी। अरे, अतना मेड़ रही, अतना काट डाइन तभी। अब मुँह में कहाँ पे ले दिया हथवा? अब इनका यह न्याय और अन्याय देख लो प्रधान। अब मुँह में अब हम आए ना तुहरे लगे कि कौनो मेर हमार को, वो जौन दिहो है, वाका पास कराओ। अब ये तो लिख में बाहर आई दी। अच्छा, एक ठो लड़का के हम उधरिया पे भेजना चाहे, उधरिया देखो तो। तू इधर आते हैं। ये निपटवाई दे बेटा। मने तू दुई जने इधरिया का कनफुसकी करत हो। तू यार, तू समझा करो बात। चाहवा लायो? अब चाय हम लावे जाई तो लिख तू दुई जने इधर कोनो। सुनो। हाँ, बताओ। तो कुछ देबो। ये निपटवाई दी मामला होता है। मैं बड़ा तो पूछ लेबे का? अब चलो तू देख लो मेरे कौन में काटी है, देख लो, चलो। भाई चली। तो हियाँ आओ भैया, तू हियाँ आओ। हाँ पूत, बताओ अब तू। ये इनके अतना मेड़ रही। हाँ। अभी अतना काटे कोनो खर्चा तू यार दूर से बात की, हैं? दूर थोड़े रहो। जब एक बित्ता मेड़ बनाओ तो एक हाथ काहे काट डालो? हाँ। तो हम जौन बचा हो खत्म कर दिया। ना, तू हौ, तू दोखी हौ, हम तुका देखे ना मेड़ काट। सुनो, अब ई जवन कुछ होइगा। अब तू पूरा वहके मेड़ जर बैठाई काट लिहो पूरा। कुछो ना काटेन, अब हम तोहरे लगाए बैठा रहेन, ये तोहलिक गए बहराए दे। और हम अब की बार देना धान बैठाएन है प्रधान, चलो देख लियो, मेड़े में कहूँ कुछ लगबे नहीं। अरे तो तू अके बेचारे पूरा मेड़ी है काट लिहो। ये काटे ना, मेड़ कटवा है। ये रोटावेटर से काटे, ओकर पूरा दबाए दो। रोटावेटर लाए? हाँ, काटे पूरा दबाए दो, देखा जी। उधर आज तक जौन डेरवा तो ना हाँ, जौन डेरवा से अरे ये इनका मेड़िए में सब पैदाइश है गल्लक। चलो मन होए देख लियो ना, गाँव में जकरे जकरे बगली हैं, सबका सफा अच्छा, तू चलो, हम यही लाग्या मौका पे देख। हाँ, तो चलो देख। चलो तो बताइए। चलो। और लठिया हमार दे दो। हाँ, तो आओ। अब आगे भाग जाओ, कहाँ जाए के तू जानत हो? नहीं, नहीं, अब इनका ले चलो ना, अब इनका पहले देखावे, तब चलो। हमहू देखेबे। आओ। चलो। किधर? किधर चली? ये इधर चलो, इधर ये तो खेतवा है। किधर? या देख लो। अरे अब्बे तो ले गयो प्रधान, आमे देख लो, देख लो, अब मेड़ दो बचा है, ये बताओ था, धान नहीं बैठा है, देख लो, मेड़ बचा है कहूँ। सब खा खत्म कर देने में। ई तो बिल्कुल नागिन बनाई दिहो हो। तो नागिन बनाई नहीं है। नहीं, नागिन नाय बनाए है, पहले ये काटिन ही। अरे खेतवा हमार इधर है, तब कटा उधरिया से, तब इधरिया हम काटेन है। हाँ। इधरिया नाय कटा है, ई तो अब प्रधानो देख ले हैं। मारो बिल्कुल उलझाए रहे, देखो इधर से उधर चली गए। अरे अब तू ही नहीं वाली करबो, वही दिना नाय करत रहो जे। अरे अब हम इनका देख लियो। क्या रहो यार, तू शांति रहो, तू जुड़ते बिल्कुल वह हो जात हो। तो हम इनका सब उनका जोड़ी थे। तो ई मेड़िया देखा तो मने इधर से गए है, उधर तू घुमाई दिहो, बिल्कुल नागिन बनाई दिहो है। अब हमहू तुहका जान गए प्रधान, जब इलेक्शनवा रहा, तब जब घर घर ऐसे जात रहे हो, करत रहे हो, तब वो दिन अब याद ही ना है। सुनाओ, कॉलोनी सबका कागज हुआ दे दीन है, अब वो पता नहीं कहाँ सहिबा पियल दिहिस कगजवा, तो हम का करी? और जानत हो, कॉलोनी का कागज दे, और पहलवा वाला प्रधानवा रहा, गाँव भरे के लेटरिन खाई लिहिस सबके। अरे तो खाई लिहिस, तब ना आई जाओ, हुआँ जाते हो तो लतियावत किसके? अरे चलो अब, चलो और दुइ जने बस रहो शांति से। शांति वांति से कोई न रही, अगर ये अपन में न बनी है तो अब हुई फौजदारी। भागो, भाग, भाग, मार।